बहिनी, आग लागे जाए ये गाँव के मेहरारून और यह मेहरारून के आदत पे, हाँ। यस के मेहरारू हमरे गाँव में हई भैया बाबू लोग कि हम काव बताई। मने जवानी में लगाम नाई है, तनिको लगाम बाय नाई इनके लोग के। काव बोलत है, काव नाई बोलत है, कौनो मतलब नाई। बस गाँव भर में बिना जाने बूझे ही पसार दिहे धई के। अब तोहरे लोग सोचत होबो भैया बाबू लोग कि का होई गे, त बतावत हई। सुखे के भाग गई मेहरारू, हाँ, और भागी नाई, वो जात ही रिसिया के नैहरे। और झिनकू के बप्पा हमरे बोलाए लाइन घरे। अब ये जवन दखिनाहा हई, पूरे गाँव में फैलाए दिही कि बनवारी सुखे मेहरारू भगा ले गए। अब बताओ बहिनी, इहो कौनो बोले वाली बात हुए है? जान बूझ के बोले के चाही। अभी दखिनहिया के जवानी तनिको लगाम नाई है, तनिको लगाम नाई है। और झिनकू बप्पो हमरे वैसे हैं, उनसे दखिनाई के सुखे मेहरारू जात रही रिसियाई के, तो ले आए घरे। अब बताओ, एमे भगाए वाली कौन बात रहा? हाँ, यही हमरे ई दखिनाहा के ऊपर हमार देह जरी जात है। ऐसे करे के चाही? बहिनी, जुग जमाना आगि लागे, ऐसन ऐसन त लोग है, हैं, कौनो मतलब नाई हमसे। खैर जाए दियो, जेकर जवन सोच वहे सोच पाई। बनाए रहन पकौड़ी, हाँ, तो जरे जा जब बरसत है तो अच्छे अच्छे के मन डोल जात है कि पकौड़ी खाए के तो खाए के। रखा रहा एक मुठा बेसन, चार ठो प्याज, पकौड़ी खाए, बड़ा मन कहत रहा, कहे ला चार ठो छान के खाई दी। और ले, बाते बाते में भुलाई गए न, बतियाते है तब से। अब कहूँ ललकी दखिनही आई गई, त यक्को न चीखे के मिली, यक्को न मिली। कुल सफा चट्ट कई दी है, लाओ खाई ली हाली। हाँ, ना यहाँ बरसे लागत है तो जरे जाए जियरो तो इतना कह दिया था कि मजबूरी बनावे के परत है, अपने आप पे कंट्रोले नहीं रही जात। ये जिज्जी, बड़की जिज्जी हो, लियो बहिनी आई गई, डेराते रहेन, अब लियो आई गई। अब तो एक्को हमें नसीब हुई खाए के। आओ, आओ, के हो ललका दखिनाहा, के हो? आओ, ये बैठल है घरा में। अरे जिज्जी, गए रहन चौराहे पर, तो गए रहन लड़का खातिर चप्पल आने ना, तो ऐसे जात रहन तोहरे मोहल्ला कई, तो हम कहन ला चली जाई, नाई जिज्जी गुस्साई जइहें, कहीं ऐसे गई हमरे घरे नाई आई, चार परख है घरा बाटे। अ जिज्जी जात रहन, बड़ा बढ़िया हमारे जिज्जी पकौड़ी खुशबू आए प्याजी के, तो हम कहें चली नाई जिज्जी रिसियाई जइहें कि अइबो नाई करी कि चार ठो खाई ली, तो जिज्जी लाओ खाई। हाँ ललका ना, ऐसे बरसत रहा तो जनबे करत ही, इतना मन कहत है प्याजी पकौड़ी खाए के कि का बतावे। तो हम कहन ला एक मुठा बेसन रखा रहा, तो हम कहन ला चार ठो तरी के खाई ली। और झिनकू के बप्पो नाई है, गए दीदी खिया, तो हम कहन ला हम ही अकेले बाटी, तो एक ठो प्याज रखा रहा, तो हम कहन लाओ खाई ली। देखत ही बा बहिन तक बरसत बा बहिनी, बहुत बरसत बा दैवा। हाँ जिज्जी, बरसत तो बहुत बा, का करबू, लेकिन जिज्जी काल दखिनाहा के बाती पे हमरे बड़ा गुस्सा लाग हमारे जिज्जी, बड़ा गुस्सा लाग। हाँ, मने कौनो ढंग हुए जिज्जी, कौनो ढंग हुए, बिना बाती के बवाल ई करे रहती हमारे जिज्जी वे। मने बताओ जिज्जी, कौन जरूरी रहा वन्हे? एक बात वे पाई जाती हमारे जिज्जी, त पूरा गाँव भर में हमारे जिज्जी पुआए रहती। पूरा गाँव, यक्को घर हमारे जिज्जी बचत नाई कि वे जाने ना। हाँ, तो हम आज गए रहन बड़की तिवराइन किया, त वनहू कहे लागी कि भला सुखे के मेहरारू ई बड़कनू के कहे लागी भगा के लेगे रहे। हम कहेन भक, जनती बुझती नाई तिवराइन तो बोला ना करो। हाँ, ऐसन डांटन जिज्जी, बहुत जोर फटकारन। हम कहन कि ये बताई से तो कहीं दखिनाहा। दखिनाहा के ऊपर जिज्जी हमरे जवन गुस्सा लाग कि हम काव बताई, काव बताई, हम एकदम देह में हमारे जरी गए। बहिनी ललका, गुस्सा तो हमरे बहुत जोर लाग है, बहुत जोर गुस्सा लाग रहा। मने ई कवन आदत होया, गाँव भर में हमरे झिनकू बप्पा के बदनाम कइ दिए। उ तब घर से रिसिया के जाती रही, तब बलाए लाए, बताओ कौन बिगत की, तू ही बताओ ई। जाए दियो जिज्जी, कौनो बिगत नाई करे हमारे जिज्जी, लेकिन दखिनाहा का आदत, बहुत मुँह फटहाई हमारे जिज्जी, और केहू का नाई डराती हमारे जिज्जी, जानती उनके आदमी कहीं चुप रहो, चुप रहो, लेकिन हमारे जिज्जी चुप नाई रहती, तनिको सटियौती नाई हमारे जिज्जी वन्हे। हियाँ हमन के जिज्जी एक दाई जवन कह दिए चुप रहा, तो हमारे जिज्जी बोली नाई निकरत। ई बात तो हमहू देखेन हो ललका, यक्को परसेंट जवन है, रत्ती भर अपने मर्द के सटियौती नाई, बिल्कुल नाई सटियौती कि काव बताई। एक दिन हमहू देखा, जवन लटर लटर लड़त रही दादा, इनके जमान ई, जवन लटर लटर चलत है दादा, बड़ी झगड़ाऊ है ये। दूसरे झगड़े तो नीक रहे हैं, अपने मेहररुओ आदमी में नाई पटत बहिनी। उहे ना जिज्जी, उहे काल सुन के हमरे बहुत जोर गुस्सा लाग, लेकिन हम कहन किए जाए इनसे लड़े। नाही ललका, लड़ो ना, अपने जगह जमीन खत्ती हो त लड़े लियो, दूसरे खत्ती लड़े लुड़े ना जाओ, छोड़ो बता हटाओ ई कुल बात। हैं, जतने ई कुल सोचबू उतने मन मुटाव होई, झूठे रिश्ता बेकार होई, रहे दियो तो बहिनी, जब अपने मर्दे नहीं सटिया तो तुहे सटिया बहिनी, इज्जतिया उतारे ली। अरे जिज्जी, एक बात है और सुनो, एक दिन हमारे जिज्जी हम जात रहन खेते, यानी कि दोनों जने होत रहा झगड़ा, हाँ, ये अपने आदमी जिज्जी ढकेल दी। बताओ जिज्जी, कौनो आदत हुए, हमन के ढकेल दी? वही लागे हमार जिज्जी हमन के ढकेल के घर से बाहर कइ दी। बताओ जिज्जी, नाई कइ दिहैं बड़कनू तोहरे साथे ऐसन? लेकिन जिज्जी, ऐसन ये ढकेली में गिर परे बेचारू, वही ईटा में जिज्जी मूड़ फूट गए। बताओ, ऐसन करे के चाही? यही नाते जिज्जी हमहू नाई वनसे लागेन। हम कहेन दादा, के जाए वनसे लागे। हैं, सही कही जिज्जी, अपने जगह जमीनी खत्ती लड़ लिए, दूसरे खत्ती नाई जाब लड़े हमहू। कवन जरूरी बा ललका लड़ाई करे के? बहिनी, हम तो, हमरे हुआ झिनकू बप्पा तो वही लागे झटक देते, कहते जाओ आज के बाद देखाए ना परिउ। देखा कि वैसे थोड़ी थोड़ी बात ही भड़क जात है। हाँ, यतना जात है पुरबहिया से मिले, लेकिन आड़े अंते जवन गुस्साए ली बहिनी, लेकिन मुँह पे गुस्साए कुछ कहे भी हिम्मत नाई बा, इतना डेरी लागत है। हाँ, का बताई, उ दखिनहिया मन बड़ी बा बहिनी, ओकर बात ही ना चलाओ, छोड़ो हटाओ। बड़की जिज्जी, गोड़ धरी थे। खुश रहा बहिनी, नीके रहो, जियो जागो, तूतो नहा पूतो फलो। हाँ, भगवान ऐसे बनाए रहे, बरकत करे, बढ़ो। पानी के निहाई तो जैसे गंगा जमुना बढ़ती वैसे तुहू बढ़ो। ललका जिज्जी, तोहरा गोड़ धरी थे। खुश रहो। आय, काहे ललका जिज्जी, तहार मुँह इतना गरू गरू लागत बा? देखो ललका जिज्जी, काल के बात अगर लइके तो मुँह फुलाए है, त बड़ा बवाला होइ जाई, जान लियो। छोट हई, त आय के आगे से बोलत हई, त तुहू बोलो, जानियो। और अगर काल के लइके बवाल करी, त जिज्जी हमहू बवाल कइ दियब। शुरू होइ गई, फिर तू शुरू भई। दखिनहा, तोहरे ही आदत खराब बा, एतना जान लियो। तोहरे ही आदत खराब बा, हरदम तू अझुराते रहत ही केहू ना केहू से लड़े के। आय, का मुँह गरुआ? बैठी हई, नीक के बोल दिही, खुश रहो। अब तुम्हें का बोले, आय? यही नाते जब तोहरे लोग से हम कहत हई कि तोहरे लोग एक सामने आवा ना करो, हरदम ते दखिनहा तोरे आदत खराब बा। ते जब देखो तब लड़ाई मूड में रहत है। अरे जीजी, पकौड़ी बनाए हई, लाओ जीजी खाई चाटू, बड़ा मन कहत है। तब्बे हम कही हमारे जीजी कि बरसत बा त बड़की जी त कुछ ना कुछ बनाइले हइहैं। लाओ जीजी खाई त पकौड़िया। हाँ, भतरा काटो नहीं का, तोहरे खत्ती त बनाए हई, तोहरे खत्ती बनाए हई। चार ठू पियाज रहा, एक मुठा बेसन, त हम कहेन लाओ बनाई ली, यही माई के हिस्सा बटाब। खाई मन खावे, जाओ बनाए खाई ले जानी। का जीजी लाउती नाई खाई, कहाँ जाई तोहरे होते जाई बनावे हम। हाँ दियो, ई कुल चीजें न फिर एक तो चाही। अरे जीजी, आज हम बड़ी खुशी हई, हमारा जीजी बड़ी खुशी हई। जानती नहीं, ते जीजी बड़का जौन बाटे, ई खेतवा बाटे जौन सबके किनरवे किनरवे हमरे जीजी, सबके खेते में ता जीजी हमार खाद डाले रहे। जौन रतिया भर दैवा बरसिस, सबके खाद हमारे जीजी बही बही के हमरे खेते में आए। हमार धान एकदम पकड़ लीस हमार जीजी मोटाई के, बड़ी खुशी में हमारे जीजी हम में फ्री फंड में कुल हमार काम होई गए। बहुत खुश हई आज हम। हाँ, भतरा काटो नहीं के तुहें यह चाहबे करी, यह चाहबे करी, थार फ्री कुल होई जा, थार कुछ लागे ना। जैसी हई हुई, जैसे तू भगवान के रचले हई।